पापा नमस्ते। पापा के हो? बप्पा पाए लागी। खुश रहो। ई के होय? बप्पा तार पतोहिया होय। पतोहिया होय? बियाह कइ लिहो ससुरऊ, बतायो नहीं, नाक कटाए दियो पूरे इलाका मा। हमें विश्वास ना कोई पे है। नहीं, विश्वास नाहीं है, तू एक काम करो, तहार बाप होई। बाप ना, तू सार महापाप हो। हमें कोई भी नहीं विश्वास है। साला मजूर रखे का फायदा, जब ढंग के कौनो काम ना हो। बताओ, कलिहे से अधे गियाना लाई धई दीसी, बालइ नाहीं आवा। ये तो समय से आवत नाहीं, और 12 बज गई, 1 बजे वाली ही, अबहीं तक फिर नाहीं आवा सार। अभी हम बाली चली बैठ के, जे देखी ते का कही, हंसबई करी कि गाँव के मुखिया होइके चल गए हैं, कोयर बालत हैं। आवे ससुरऊ आज, उन्हें तो हम बताई, पैसा दे दी उन्हें सार का, भगाई दी। काका नमस्ते। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और हो बुलेट भैया, का हाल है? अरे काका, हाल तो बिल्कुल चकाचक है। और बताओ, कहाँ रहे हो? अरे ठीक है, ऐसे तो बिल्कुल झारिया घूमत हो काका। का करी, दूध दही दबाई खाई थे। और लागत ही भैंसिया ना काका के। अच्छा, अच्छा। नाहीं, वह का बिल्कुल गदरान जात है काका। हे काका, ठंडिया लग के जब से शिलाजीत तो नाहीं खात हो। का बात करत हो? अरे वह कहा कि बिल्कुल लालिमा बहुत गाठे लागे हो। अरे नाही काका, बस देखन तार चाल स्वभाव। अरे तब दूध धई के दबाए कि 2 लीटर संझा, 2 लीटर सुबेरे पी, हमू के पीत नाही है। अरे वो तो है ही है। अब अकेले घर के खवैया, लड़का के भेज दिया शहर, तो अकेले खवैया तो भाई कहाँ जाई कुल चीजिया। तो काका ई बताओ, कहूँ शादी वादी नाहीं ठिकवायो आपन? अरे अब लड़िका के शादी करे के है कि हम आपन शादी करी? अरे तो काका जवाने अबहीं तुहूँ धरा हो, देखा तो मूड़े के बार अबहीं करिया करिया है। नाहीं, अब सोची थे लड़िका बियाह गवन कइ दी, अब अपन मही नाहीं बियाह गवन अब करबे। जे देखी ते का कही कि बताओ लड़िका जवान है और बुढ़ऊ पहले बियाह किहाँ बैठा है। अबहीं 55 साल के हो, कहाँ बुढ़ाने हो काका? अबहीं तरह से ऊपरा तक बरवा पूरा करिए। अरे वही करिए, अब का करे का, बियाह गवन नाहीं करे का। देखो काका, हमार कहा मानो तो बियाह कइ लो, क्योंकि ई जवानी बार बार ना आवत। और इंसान के जौन जन्म हो, यक्के चक्कर मिलत है, फिर लाखों करोड़ों, मतलब जन्म के बाद तब मिलत है जन्म। तो भाई जौन मजा लेके तौन ये उमरिया में लइ लियो काका। यही जवानी में जौन मजा लेके तौन लइ लियो काका। चल लड़िका बियाह कइली तब सोची। अरे जब लड़िका कइ लेबो तब आपन कैसे कइ पइबो काका? बात यहू सही है। हाँ, तो अगर कहो तो एक ठो मेहरारू हम सटियाए रहन, तो का कथी करवाई दे। अरे नाही हो, जे देखी जवार के मनई का कहिए थुकिहे। अरे काका, थुकई में जाबो। देखो काका, अन्हेरे अन्हेरे सब काम कर लेते, लेकिन कोई देखावा नहीं चाहत। अब तुमका हम तोहरे जेरे खलिया कह दिहन, तब तुमका बुरा लागत है। बुरा नहीं लागत। हाँ। बुलेट कहूँ जुगड़ियाओ एक ठू यही मेर कि रुपया पैसा दे के खाए पी के बगलियाए दी। अच्छा, अच्छा, मतलब हड्डी गले ना लटकावा चाहत। हाँ। ई कहा थे काका कि जहाँ मिले तहाँ मारो खाओ। अच्छा, छोड़ो। अच्छा। हाँ। वो है ना काका? वो है, वो है। मारो खाओ। हाँ। तो उहे कहा काका कि ठंडी आई गवा है तो थोड़ा ठंडी में तो एक बार देखो, कहूँ जुगड़ियाओ, तू सब तो वहीं लौंडा लफाड़ी हो। ठीक है काका, तो ये काम हम कराए जब काहे परेशान हो, बस खाली काका ये है कि थोड़ा खर्चा करे पड़ी पैसवा। खर्चा तू टेंशन न लियो यार, इतना रुपया है कि का बताई। अरे वो तो है ही है काका, जब 100 बीघा के जोतार हो तो पैसा तोरे लगे ना रही, मने इतना इतना गन्ना बुआ तो कुल कहाँ पैसवा जाई? बताओ, अभी एक लड़िका है, वह परदेस कमात है। वो दबाई कमात है। टेंशन ना, अब्बे फोन कइ दी, 10-20 हजार तुरंते वही भेज दिए। लेकिन काका, ओकर उमरिया बहुत ज्यादा होन जात है, ओकर बियाहवा कराए दियो। बियाहवा कराए, वापसी आवे वाला है, आवे में बियाह कराए दियो ओकर। अच्छा, अच्छा। और जानते हो कि बहुत धूमधाम से शादी करे के है। नहीं, नहीं, सदिया तो यक्के लड़िका है। हाँ, यक्के लड़िका तो शादी तो धूमधाम से तो होए के चाहिए। अरे रुको यार। देखो जुगाड़ लगाओ। लड़िको के? अरे हमार हो, अच्छा, लड़िकवा तो बियाह करबे। बिल्कुल, बिल्कुल, कौनो बात ना है, तोहार जुगाड़ बिल्कुल समझ लो लग गए काका, बस खाली पैसा का इंतजाम करे रहो। पैसा तुरंत एनी टाइम लियो। ठीक है, तब चली काका। ठीक है, चलो। ठीक है। अब काका आज कौनो नौकर हवे ना इधर खाते घर? अरे मरी के साले आज नाई आए, बताओ। अब यका हम बाला भी जमींदार होई के, तो जे देखी ते का कही? अरे काका, तू बलबो तो इतना इज्जतिया घट जाई, तोहार का बताई? हम किनारे ना जाबे। और वह देखो, कल ही हम लागत है बाहर लेके गवा, थोड़ा और बचा है। बस, अब आज आवे ससुरो तो भैंसियो तू ही चलाई चलाई खवावे परत होई। अब आज का करी, बहुत परेशान रहे ना आज। चलो ठीक है, कौनो बात नाई है। ठीक है काका, तब चलित है। ठीक है, चलो, हमहू तनी चलित है बाजारे। ठीक, नमस्ते काका। नमस्ते काका। नमस्ते। चला चला तो गोड़ पिराई गा। हाँ, गोड़ तो पिराए लाग। और इतना दूर आवा गा पैदल। हाँ। तो ई बताओ, ऑटो वाटो ऐसे नाहीं चलत है? ऑटो वाटो सब मिलत है, लेकिन का है ना, संझा होइगा तो ऑटो वाटो नाहीं मिली। अच्छा। हाँ। और ई बताओ कि, बताओ। हुआँ से तो शादी वादी कइके आवा गा है। हाँ। और न माने तोहरे घर वाले तब? अरे मानिहैं कैसे ना है? हाँ। ना सुंदर पतोह देखे पाए, अरे खुश हो जइहैं। अच्छा। अब ना मानिहैं तो ना माना करी, हमरे सब अलगे रहा जाई। अच्छा, अच्छा। अब ले आए तुम्हें तो कहाँ बहाई दे भाई? कोर्ट मैरिज किए हैं। हाँ, तो वह कहे हम पूछ उछ ली, नहीं घर वाले तो है रिसिया ना है रिसिया, ना, चलो मजे मजे। हाँ। थोड़ा दूर औरो बचा घर आपा। हाँ, तब चलो जल्दी जल्दी, संझा होइगा। लियो, अपने घरे पहुँच गवा आगे। अच्छा, ई का हुआ? ई खरही हुआ है, गाँव में का पैरा कहा थे। अच्छा, ये पे होत का है? ये होत पा कुछ ना है। हाँ। रात की सोवा जाई। अच्छा, हाँ, इस तरह गिना जाई। हाँ। चलो। तो पता नहीं कहाँ सारे के ठेका दिहस, का मतलब है जब कुल काम हमहीं करे के परत है। पापा नमस्ते। पापा के हो? बप्पा पाए लागी। खुश रहो। ई के हुए? बप्पा तार पतोहिया हुए। पतोहिया हुए? बियाह कइ लिहो ससुरऊ, बतायो नहीं, नाक कटाए दियो पूरे इलाका में। ई बताओ बप्पा, तू बियाह क्यों रहा हमें बताए रहे हो? मस्ती करत हो हमसे? मस्ती नहीं बप्पा, सही कही था। बम्बई से लाए, लव मैरिज शादी कई के। लव मैरिज, पूरा इलाका का कही हमें कि मुखिया होई के इनके लड़का बियाह कइ लीस भगाए के? बप्पा दूसरे न देखो, आपन देखो, पैसा कौड़ी सब चीज बच गए, खवाई पियाई सब बच गए, तिलक फलदान सब बच गए, जान लियो, कुछ नहीं लागी, फ्री में बियाह कइ लिहन। तुम्हें तो हमार भलाई करे के चाहिए यार, अच्छाई करे के चाहिए, हमार शाबाशी करे के चाहिए, तो हमें मारत बाटे हो। तू तो जौन काम कियो कि तहार गर्दना काट ली। तब बताओ बप्पा, अब का करी? हमरे घर से निकल जाओ, दुई के दोनों जने ही लागे निकलो तुरंत। हम नाहीं जाबे। बप्पा तो अभी जवाने हैं। बप्पा जवान ना है तो का बुढ़ाए के? तो बहुत सुंदर ही। ये 55 के जवानी ना है, वही बचपन के जवानी हो सारे के। तू ना जानत बाटी। कहत रहा। बप्पा का कहत हो? कुछ नहीं, चलो घर में चलो। का बप्पा? कुछ नहीं, चलो, बहुत बढ़िया है, बहुत ठीक। चलो। अब की मिर्चा हमार सोझान ना है, जस चाही जस फरबो नाहीं करा। लागत है दवइया मारे में लेट कइ दिया ना, यही से नाहीं फरा है। अरे मिर्चा उर्चा देखेउ बाद में। हाँ, बाद में देखा, बताओ भैया। एक बात नाहीं जान पायो? नाहीं भैया, हम नाहीं जान पाए। काकवा के जौन लड़िकवा नाहीं रहा, हाँ। अरे गदरे काका के, हाँ, हाँ, जाने। बिरजुआ। हाँ, बिरजुआ। सार शादी कइ ली। और काकवा के देखो दोगलापन, हमरे से का सार नेउतो नाहीं दी। नेउतो छोड़ो, हाँ। सार खवइबो ना करी गाँव वाले। तो एक काम करो, हाँ। ना हो तो चला जाए उनके घरे और पूछी, काका, ई बताओ हमें सबसे कवन गलती होइगा जौन हमें सबका पूछबे नाहीं किहो? हाँ भैया, चलो पूछ लिया जाए। चलो। तो। चलो। बताओ, यदि इतना घोर दिहिन ही, और तरियो नाहीं मारिन सारे भाग के। पतुआ तो लड़िका हमार बड़ा डेंजर लावा। सोचित है बुलेट का दे दी जवाब, और जौन रुपया बुलेटवा पीछे खर्च करे के है, ओका हम अपने पतोहिया के पीछे खर्च करी, और जुगाड़ लगाई लड़िका के पठाई दी, चला जाए ननियूरे। नमस्ते काका। नमस्ते, नमस्ते। और का हाल है बुलेट? अब काका हाल ना पूछो, और बहुत रिस लाग बाटे। ई का होइगा? तुहरे इतना बड़ा दोगला आदमी नाहीं देखेन। ई का? लड़का के बियाह कइ लियो, हमें सबका पूछबे नाहीं करेउ। अरे भैया, जब लड़िका हम्मे अपना ही नाहीं बताई, बियाह कइके बम्बई से लइके चला आवा, तब का बताई? हमरे सब दुश्मन रहे। तब जब हमही नाहीं पता, अब कलिहे लइके आवा है, अब आज अब्बे मिलते हो तब बताई। ई काका भगाए वगाए तो नाहीं लावा है? पता नहीं, लेकिन पतोहिया बहुत नीक लावा है। अरे काका, तब तो तहार गठिगा। हीरो वरो ना। हाँ। हाँ, नाके रुपया का करे दी, ओका आज लड़िको पठाई दी, चला जाए ननियूरे। तब देखी पतोहिया के माजरा का कहत है। अरे काका, इतना बड़ा छिनारी करे हो यार। काका, पतोहिया के साथे करबो का? तुम्हारे घर ही में रह जाए। सही कहा तो, सही कहा। हियाँ बताई, हियाँ बताई। सार कितना बड़ा छिनारा निकला यार। सार 55 साल के पहले छिनारा हुए। अच्छा, अच्छा। अरे तो काका कुछ लड्डू वड्डू खाए के मिली कि जैसे खाना नहीं खाए? काल, काल लड्डू सबका खवाई। काल खवाइबो? हाँ। और काल भुलाए जाओ तब? भुलाब ना, काल लड्डू सबका खवाई, बलाई के घरे बैठाए। हाँ, ठीक है काका। और बिरजुआ कहाँ गए? घरम होई। और भौजी? उनहू घर ही। तो कहा तो जाई भेटाए लीन जाए हमरो सब। जाओ भेटाए लियो। अरे, चलो। चेहरा वेहरा देख लिया जाए कैसी। हाँ, देख लियो। चलो, ज्यादा बतकही ना करो। अच्छा, जाओ, चलो, देख आओ, हम चलो। थोड़े तेरी मार दी। अरे भौजी, ओ भौजी। ए भैया। भैया का करे बुलावती रे? अरे वो नहीं गोहराई। का भैया बुलेट? नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हाँ सर, का हाल है? बढ़िया भैया, पहचाने ना है? अरे भैया बिरजू, बिरजू होई। ओहो, बिरजू। अच्छा, अच्छा। का? अब सदिया कइ लेओ यार, हमें सबका नेउतो नाहीं दिहो। भैया देखो, सदिया तो यहाँ से भवा ना है। अच्छा। सदिया बम्बई में लव मैरिज किया ना भाई करे। अच्छा, अच्छा। हाँ। चलो भौजी ठीक है। कैसी? भौजी, ए, चलिए आओ बहरो। आओ, देख लो भैया। का हो भैया? भौजी तो एकदम चाँद का बाहर टुकड़ा। देवर लोग आए, देख लो। बिरजू भैया। हाँ? बहुत टॉप मेहरारू पाए हो। अरे तो भैया छानबीन के लाए ना, चाँद के पार गए रहे ना हो। अच्छा, अच्छा। हाँ। चाँद के पार गए हो। तो भौजी खाना वाना बनायो? हाँ भैया, बनाए। और सब खाबो किहिन होइहैं? हाँ, हाँ। चलो तोहरो सब खाइ लियो। नाहीं, नाहीं, हमरे खाए का बा। पानिया तो पी लियो भाई। अरे नाहीं बाबू, पानी का पीबो, जब नेउता देबे नहीं के तो पानी का अरे भैया, नेउता देबे, परेशान ना हो, नेउता देबे। कवन क्रीम लगावत ही भाभी? फेयर लवली लगाए थे भैया, वो हमार देन में हो। अरे बहुत इनके सामने मजाक करब ठीक लागत? अरे रहाय दो बुलेट भाई, देवर हुइन के यार, उतना तो फर्ज है ही है। पूछ लिहन तो का भाई? पूछ लिहन का भाई, का भाई? और भौजी? बढ़िया भैया सब। अच्छा। अच्छा, चलो ठीक है ना भैया, अब ना बतुआओ। हे, तू जाओ काम धाम में, पापा यहीं बोली हैं। हाँ, ठीक है। चलो भैया, चलो, चलो। चलो, चलो। पनियो पियत में यहाँ पता नाहीं केहके फोन आइगा। ससुरार से हमरे। हेलो। हेलो। हाँ ससुर जी, पाँव लागी। खुश रहो बच्चा, का हाल चाल है? बहुत बढ़िया है, अपन बताओ। हमरो बढ़िया है बच्चा, तोरे सबके आशीर्वाद दुआ है। और तबीयत ठीक है? हाँ बच्चा, सब बढ़िया है। अरे, ये हम कहत रहे ना कि काल बियाहवा है भैया, तो चला आवो क्यों? ठीक है, देखित है, बिरजू का भेजे दीत है काल। हाँ बच्चा, केहू भेज दो, केहू करैया नाहीं बाटे घरे हो। नहीं, नहीं, ठीक है, बिरजू का काल भेजित है। और सुनो, ई बिटिया का भेज दियो बच्चा हमार। अच्छा, ठीक है, ठीक। हाँ, तनी सौकेरे चला आयो पुतऊ। ठीक है, ठीक, ठीक। ठीक, पाँव लागी। खुश रहो बच्चा। तो बिरजुआ का पठाई दी, और का कुछ जुगाड़ लगाई, देखी लागत है। अबकी अपने बहुत धान भा है ना? अरे तो धान होई काहे ने, बप्पा हमार 100 बीघा जोता रहे। तब सब नहीं देन हो भैया। ए बिरजू। हाँ बप्पा। ससुरार से हमरे फोन आवा रहा। हाँ। काल बियाह है, चला जाओ। तो तू जाओ, तोहार ससुरार हो, हम का जाई? नहीं, हमार ससुरार ना हुए, तोहार ननियौरो हुए। ननियाउर तो हो, पर हम ना जाबे। नहीं, काल जाए का तोहका? अरे हम ना जाब यार। अरे तब कहा थे, तब चला जाओ। काहे चला जाई? अब इतना कहत बाटे। हम ना जाब, ठंडी लागत। हाँ, ठंडी नाहीं लागत, जैकेट पहन लियो और काल चला जाओ, बुलाए हैं नाना तोहार। तब तू ही चला जाओ तो का हो जाई? नहीं, हम ना जाबे, हम ससुरार नहीं जाब। ई का है? मने कसम वसम खाए लियो कि नहीं जाबे? हाँ। हाँ, तो हमहू नहीं जाबे। जब से मेहरारू मरी, तब से कसम खाए लेन कि वो दरवाजे पे लात ना धरब। तो हमहू ना जाबे। आए तो चला जाओ, इतना कहत हैं अब। काहे ना जाबे? तू ही चली जाओ। हम जाए को तो हम तो चली न जाए। बप्पा, चला जाओ, तू एक काम करो। नहीं, तू काल सुबेरे तैयार हो जाओ, 8 बजे उनके यहाँ पहुँच जाओ। तो हमें नहीं लेके जाओ सतो। एका? उन्हें का करे लेके जाबो, हुआँ देखावे खातिर? देखावे लेके ना लेके जा, हमें विश्वास ना कोई पे है। नहीं, विश्वास नाहीं है, तू एक काम करो, तोहार बाप होई। बाप ना, तू सार महापाप हो। हमें कोई भी नहीं विश्वास है। तू सुबेरे चला जाओ, बस हम और कुछ सुना नहीं चाहिए। हम लेके जाब, तू जाओ। कहूँ नहीं पतुआ, कहूँ ना जाई, खाली तोहका जाए के है, बस काल सुबेरे जाए के है, तब जाए के है। कहे दिया ना, लेके जाब तो लेके जाब। तो जब हमें बुलाए ना है, तो हम का कहे लेके जाबो हुआँ? तब सथवा तू रहबो, हमें विश्वास ना है का सारे पे ही है, ई छिनरा है। अरे तो उन्हें बुलावे तो चाहिए, तब तो हम जाई। हमें बुलाई ना, हमें जाती तू ही हो, तो तू हम साथे चला जाई, ये घरे रही। पतुआ कहूँ ना जाई, काल तोहका सुबेरे 8 बजे जाए के है, बस हम दोबारा बात ही नहीं करा चाहित। चला जाए तो। हरामी सार है। सुनो, हम जाब तो एक शर्त पे ही है, हम तीन टाइम वीडियो कॉल फोन करबे। हाँ, ठीक है। उठाए लियो, दिखायो। हाँ, ठीक है। और कुछ सुन पाए ना, तो फिर ठीक नहीं खाई। हाँ, ठीक। हाँ। चला गया, फोनो नहीं किया, जियरो नहीं लागत, का करी, कुछ समझ में नहीं आवत। का हाल है बच्चा? ठीक है। बैठो, काहे खड़ी हो? बैठो। अरे नहीं, ठीक है ऐसा। ई बताओ कि बिरजू तो गए ननियौरी अपने। हाँ, गए। अब वो 2 रोज बाद अइहैं। हमरे बारे में तोहार का ख्याल है? का ख्याल है तोहरे बारे में? कुछ नहीं। वही दिना बिरजुआ से कहत रहो कि बप्पा तोहार जवान हैं। तब जवान नहीं हो, तब कहन कि जवान हैं। अरे तो जवान मही हुआ ना, बुढ़ाई नाई ज्ञान, खाली मेहरारू धोखा दे गए, हमार मरी गए। हाँ, नहीं, हमरे इतना ताकतदार केहू नाई है। और सुनो, राजी हो तो सीधा चलो दुबई। टिकट कराई थे फ्लाइट के, हाँ, और सीधा चलो, 20 लाख रुपया धरे हैं और गाँव के जमींदार हैं। जाए तो हमरो मना रहा, बस कहत रहन कि पठइबे नाहीं किहिन। अब सोचो वोचो ना, सीधा चलो और जौन होई तौन देख लिया। तब ठीक है, तब चलो। तो आओ चलिए अब। चलो। ई घरा केउ देखात हो ना है, ना बप्पा है, ना मेहरू है। हे बप्पा, बप्पा, ना बप्पा ही घरा है, ना मेहरू है हमार घरा। ये बताओ ले, घर में ताला मारा बाटे, ये सब गए तो कहाँ गए? बप्पा हो। अरे भैया बिरजू। हाँ भैया। का हाल चाल? हाल तो भैया बढ़िया, लेकिन यार, हमरे घर में ताला मारा, ना हमार मेहरुआ ही, ना बप्पा ही हमार दिखाई पड़त है। अरे भैया, ए भैया, का बताई? हंसत का आए हो? बप्पा तोहरे लइ गए मेहरुआ का दुबई। दुबई लइ गए? हाँ, तू लायो शहर से, हाँ। अब बप्पा तोहरे लइ गए दुबई घुमावे। आही रे बा। अब वही चाँद के पार देखइहैं उनका। तब तो तुम्हें भेजी ना हुआ। मामा हिया। अरे, ई सारे इतना बड़ा छिनरा, इतना बड़ा घटिया, हमें नाहीं पता रहा। ये सब जात ना रहे भैया, हमरे मेहरुए करकस किए रही। चलो, हमरे अपने चलो भैया, हमरे अपने। हाय रे बाप, सब बर्बाद होइ गए। और हम रणुए जिंदगी बीती लागत हमार रहा तब।